सभे काहे बैठा हो? तब का करे, जन्ने बैठा रहा जाए सब। कत्ता काटे भैया? अतरा सब ऐसा काट डाला जाए, कितना काटा जाए? दी बिस्वा काटा, हाली काटा मत, ऐसा चलता जावा है आज। तो अतरा काटा के सुधा सुधा काटा जे, ठीक है, ज्यादा सुधा सुधा ना काटा, आज कोई बड़ा लेके आओ। क्या क्या बुलाया जाए? दूसरा मजदूर रख ले, अतरा ना काट पावत। तू मजदूर है ये, हाँ? क्या मजदूर का तू बुलाए लाओ? सबेर से आके हुआँ से काट डाला का, एक लोटा पानी नहीं लेके आए यहाँ, खाली डंडा लेके चल दिया। खाली डंडा लेके चल दिया। हाँ। पानी लेके? हाँ। चल को लेके पनिया ना आवा रहा? आवा रहा तो। हम पहले सोते हो, आवा रहा पनिया लेके। अच्छा। हम लोगन काटा जाते सबेर से, वो परे सोवत। तू सब अपने घर से पानी ना लाई पावत हो। नहीं, पनियो लेके आवा जाए। अब तेने के गोहूं का पनियो लेके आवा। पनियो लेके मिल। ठंडा रखा, अब काटे लगी हो। ये तो मार मार कटाई यार। ये लो काटे गए। काटो ना तो। काटो, हाली हाल काटो। हाँ, जल्दी जल्दी काट। काटी तो है और कितना जल्दी काट। ज्यादा मरिया हो जाए ना, छोड़ छाड़ चले जीवे, ठीक है? कटबो तो भाई ना। ए, ज्यादा बकरी में चार भंडा रखम बैठे रही हम इसमें। ए, बड़ा खराब है यार, ये बैठा है सब यार। अब तो बार बार तो इनके लगा यार। अब इनका कटबे ना कर दी, कटबे। इनका तो बहुत 4 बजे से काटे आए हैं, ये खेत भी नहीं कट गया। अब हमने काट दिया। आप तो शायद मालिक काटा जी, ठीक है? यार, घाम हो ए, गया। हाली हाल काटो बच्चा, भंडा रखो पति। क्या तो भंडा बोल पर डरवाया भी खुद ले। पैसा जाके लग रहा मैं वो खरीद लिया। खरीदे ना, हमका हाली हाल काटो। ऐसा चल तो दाम ही खराब है। दाम का तो और आदमी रख लो, आदमी काहे रखता? तू तो गया रहे क्या बंगल ले आए, तू ही गलती करे, काहे नहीं तू चले काटो हाली हाल। पैसा? पैसा दे दी, काटो पहले। यहाँ 100-100 रुपया ले कोई नहीं, हम लोग जानो चले आज करे हैं। हम पुरान आदमी हो, लोग काटे तो कोई काटी वाटी ना, ठीक, ठीक ना? अरे कंपाउंड का डायू नहीं हो काटे से, और का? हाँ, तो कंपाउंड करके काट लियो, वहू चार थैली। ये काटो, आना काटो, हम मुझे होता है बोल। रुपया तो दे, तेरी पूरा। अपना से देखे बलिया जब दिन ना रुपया दे हो, ठीक है? हसिया भी जो मिला है। हाँ। हसिया मार दे, भंडा टूटी भी है। तो कटबो ना करी, गहुओं तो है। अरे पानी वानी मंगाई होती, जैसे कटा थका लग गया। ठीक है, पानी आवत है। तो मंगा दो, प्यास लाग गया। आ जाई दे कहे, झलकी तो भाई। आ सुतायो ना। आज देखी को सुताए बैठो सब। जल्दी से पानी भिजवाए दो, नहीं तो आ जाई कहीं बैठ नहीं, अभी खेतों में बैठे, फोन मिलवाई ली दूसरे से। पानी आए तो कटी, ना आए तो कटी वटी ना, भाग जाओ जी घरे। घरे कैसे भाग जियो, कटाई जा। हाँ। काटो। अब पनिया कहाँ है? पंखा कूलर से ना गरमी जाला, सारा मेकअप हमर सही झुराला। पंखा कूलर से ना गरमी जाला, सारा मेकअप हमर सही झुराला। कबो गलती से, गलती से लइहा ना परे राजा जी, एगो घरे लगावा दी ना AC राजा जी, एगो घरे लगावा। अब भैया ना काट पाओगे। बहुत थक गए। अब तो पानी वानी चलो, भाग जाओ, एक काटो, चलो यार, घरे भाग चलो, चलो यार। बहुत थकी हो गया। कहाँ भैया भाग गया तो? अब ना काट पाओगे। अब घाम बहुत हो गया है, पानी, वो भी पानी पिए हम लोग। ये अब ना काट पाओगे, पानी लाओ ना, कुछ लाओ, ठीक है, देख लो घरे। पानी आवत है, ना यार। घरे बता। घाम बहुत होइगा यार, हम लोग जाओ जाते घरे। चल, अब ना काट रही है। ये चलो यार, ना कटियो। ना काटो, 100 रुपया ना दिया ना, पानी लेके आया। हाँ, ना काटो। भंडा लिए कहाँ रखे? भंडा? वो सब सच में भंडा कहाँ से बहुत मजूरी में? हाँ, तो जाओ, जाओ, तो जा, खेतों बहुत में खेत वाले लेके जा। जाओ, बस, पानी बस, जाओ, खेत में मुते ना आई। हाँ, जा, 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 कल ये भी यही हो, चिंता नहीं। जाओ, जा, ये जाओ, जाओ, ये दूसरा बजा कर ले बस। जाओ, जाओ। कर लो ना, ये पैसा बस, पैसा भेजवा दियो वहाँ से। पैसा ना, जाओ। हंसुआ से मुड़वा काट लेना। 200 रुपया।